अरे हे मम्मी। अरे दीदी, आई गई। प्रणाम दीदी। खुश रहा बहिनी, जियो, नीके रहो, अच्छे अच्छे रहो। और दीदी, सब ठीक बाय? घरे सब एकदम बढ़िया है? और लड़के कैसे है दीदी? लड़के ठीक ठाक है? हाँ बहिनी, लड़के सब हमरे भले है, सब ठीक ठाक है, घर में सब परिवार ठीक है। बस बहिनी, तोहरे दुख सुनन तो भागी भागी हम चली आयन। मैं काव कह दे, इन्हीं बहुर काटा यस हमरे जीव का नरक कह दी कि हम तुसे काव कही, अब हमरे समझे में ना आवत। ए दीदी, ऐसे भिन्नव का निखर जात है, दो दो तीन तीन रोज अउता ही ना है, और जब अउतो है तो ना हमसे बोलिहैं, ना हँसिहैं, और ना खइहैं, ना पीहैं। अरे बहनिया, तो घर टहलिया के करत बाय? आ राशन पानी के लेके आवत है, जब ऐसे घूमत टहरत है? अरे दीदी, और के करे, वही बुढ़ऊ हमरे, गाय गोरू वही बेचारू अकेले देखे, खेती बाड़ी वही देखे, और जवन वही ना कर पाते हैं, तवन हम देखी थे, दोनों जने ऐसे मिल बांट के कर ली थे। वही बहुर गाड़ू तो कभो खेते मेढ़े के डारी गबई नाई किहिन कि कभो गए हुए। अरे दीदी, हमार बियाह एकरे साथे करवाई का, हमार जिंदगी तू नरक कर दी। हाँ। अच्छा दीदी, तू बैठ, हम जाई पानी वानी लाई तुहे ताई। पानी वानी हम ना पियब बहिनी, तनका अपने उन्हें मालिक का गोहराऊ तू, तब बताई उनका हम। हे, सुनत है हो, हियाँ आओ, दीदी हमरे आए हैं। हाँ, बोलो, का हुआ है? ओहो गौहैया, ई तू यही मेर काहे करत है हो? हम का करी था? नी था कि तू दूसर बियाह करवैया है हो? हाँ, हाँ, करत तो हइये, ओमा कोनो दुई राय थोड़ा ना बाय। अरे भैया, जब एक मेहरारू तोहरे हई, तो दूसर बियाह काहे करबो? आ एकर जिंदगी बर्बाद करबो, काहे एकर जिंदगी लात मारत हो? अरे, ई बताओ दीदी कि कृष्ण भगवान 1600 मेहरारू राखे रहे और हम दुइया राखे जाइत है, तो ओमा तुहे सबके कौन प्रॉब्लम बाय? अरे, वो भगवान रहे, उनके ऊपर सब सोहत रहा, और तू भगवान थोड़ा ना हुआ कि जौन दुई मेहरारू रखबो। अरे वाह दीदी वाह, भगवान किहिन तो रासलीला, और हम करित है तो करेक्टर ढीला। हाँ? सुनो गवैया, नीके सुखे कमाओ और अच्छे से रहो, और हमरे बहिनी को कहीं अच्छे से रखो, उनका जिंदगी ना बर्बाद करो दूसर बियाह कई के। अरे दीदी, सिंगल बाय तब कई दशा है, जब डबल हो जाए ना तो के बहुत ख्याल राखब, एकदम रानी बनाए राखब, रानी। जब हम इन्हें भगाए देइत तब तो इनका जिंदगी बर्बाद हुआ, तो हम तो इन्हें राखे के तैयार हैं। हाँ, हम तो रखता हैं। देखो दीदी, इनसे कह दियो कि अगर ये दूसर बियाह करिए तो हम ये घर में ना रहब, ना रहब, ना रहब। हाँ, तो जा, चली जा। हाँ, जहाँ मन कहे तहाँ चली जा, कोनो जरूरत नहीं है। ए भाई, जब तू एका रखबा ना करबो तो चली जाबे करे। ये तो अपना मन से जाते हैं ना, कौन हमें ना भगाई था? हाँ, हम तो कहते हैं कि हम दोनों जन का रखबे। कैसा रहा भैया, ये बताओ कैसा रहा? आज जब तू 10 बियाह करबो तो क्यों तुम्हें 10 बियाह करे दे? देखो, अब कुछ ना हो सकत है, हम कह दिहन कि हम दो बियाह करब तो करब। देखा तो बाबूजी, देखा तो तोहार बेटा कौन मेर कहत है। समझाते काहे ना इन्हें बाबूजी? देखो बाबूजी, इन्हें कहीं तो अच्छे से समझा दियो, नहीं तो फिर ठीक ना खाए, इनके लिए बहुत बुरा हो जाए। अरे बिटिया, एका हम समझाओ समझाओ थक गए, जब ई सार माने तब बताओ। का मानी बप्पा, ई हमार सपना है और हम अपन सपना जरूर पूरा करब। तो ई तो हम अपने जीते जी ना हुए दियब। हाँ तो जाओ, जो तुह सबका करे क होए ना, तौन हमार कइ लिहो। हम ठान लिया है ना कि हम दुई बियाह करब तो करब। ठीक बाय, तो देखी तो कैसे दुई बियाह करत है। ये था सोझा सोझा रहो, और जो दूसर तीसर बियाह करे के सोचबो ना, तो यही तहार भूसी निकलवाए ले, बेटा तू जाने रहो। हाँ? तू कौने चक्कर में है? अबहीं जनतो ना है कि हम के होई। हाँ, जाओ, जौन करे के होए तौन हमार कइ लिहो। तू बियाह के सपना देखे हन, तो ओकर जरूर पूरा करबे हम। जौन करे के होए तौन कइ लिहो। अबहीं अब हम जाइत है, और तू घरे जाओ लौट के, और बढ़िया आराम से रहो, कोनो चीज का टेंशन ना लिहो, खाओ पियो, चाहे उछिन्नी गाड़ा खाए और चाहे उखड़ पारे जुड़ता है। हाँ? कोनो बात के टेंशन ना लिहो, जैसे भगवती के लूटा कोनो काम करे उल्टा सीधा, तैसे हमें लगे फोन किहो, रात बिरात हम कुछ ना देखब, हम जुड़ते आए के पहुँचब। ठीक बाय दीदी। ना इनका भगवती के लूटू का हम दुई बियाह भूत उतार दिया, तो हमार नाम मोटका देवी नाई। हेलो, हाँ बहिनी, बोल का समाचार है? अरे दीदी, समाचार कुल गड़बड़ाई बाय। अहे का भवा बहिनी? अरे हमार दीदी, उछिन्नी गाड़ा फिर वैसे करत बाय। अरे दीदी, है जाने रहो कि उठत बैठत सोवत जागत भगवती का लूटा यह कहत बाय कि हम दुई बियाह करब तो करब जरूर, करब तो करब जरूर। यह जाने रहो दीदी कि सुनत सुनत एकदम से करियज पाका होई गवा, हमार दिमाग खराब होई गवा। अच्छा, अच्छा, तो फिर बौरान है दहिजरा के पुताऊ? अरे हाँ दीदी, हाली से कुछ करो दीदी, ना तो जो कहूँ दुई बियाह कर ले उछिन्नी गाड़ा तो हमार तो जिंदगी बर्बाद हो जाए। अब बहिनी जाओ तू बना के खाए वाए लिया और हम जाते हैं लगे नैहरे और भैया और बाबू से कुल बात बतईबे। ठीक बा दीदी जाओ, लेकिन जौन कुछ करे को ना जल्दी करो। तू चिंता ना कर रे, हम यही लागे जाइत है, तू खाली अच्छे से रहो, करो, खाओ। ठीक है दीदी, धरी तो फोनवा, प्रणाम। आज नी कैसा ई उछिन्नी गाड़े के दिमाग में बैठ गवा है कि रतिया दिना दूसरे मेहरारू के माला जपत है। अरे का जानी कौन कमी बाय बहिनी हमरे मैया कि दूसरे मेहरारू लावे जात रही दहिजरा के पूत भगवती का लूटा का उछिन्नी पकड़े चट्टे पट पर मरी जाए। अरे बहिनी, कैसे एका समझाई उछिन्नी गाड़े कहिया कि ना लावे दूसर मेहरारू, हाँ, नहीं तो। भैया रे, का हुआ बाबू? अरे भैया, तनिका 2000 रुपया निखार के हमें दइ देतेउ। कौनो काम है बाबू का? अरे हाँ भैया, जाइत खदिया उदिया ले आइत, तो धनवा बैठवाई देइत, टेम होइगा बैठावे का, सबके बैठे लाग। अच्छा ठीक बा बाबू, अब्बे हम जाइत 5000 निखार के ले आइबे, तुहें दइ दिया, धनवा बैठवाई दिहो। बाबूजी प्रणाम। खुश रहा बिट्टी। यस बिट्टी, आज बिना बताए चली आयु। दीदी प्रणाम। खुश रहा भैया, बना रहा, जियो नीके रहा। अरे दीदी, काहे अकेले चली आयु? फोनवा किया होती, हम गड़िया लेके आ जाइत। अरे का बताई भैया, बहिनी के गौहैया बड़ा नरक किहा बाय उछिन्नी गाड़ा। अरे का भवा दीदी, का कौनो परेशानी बाय का? अरे भैया, बहुत बड़ी परेशानी बाय। उ उछिन्नी गाड़ा कहत है कि हम दूसर बियाह करब। का कहत है दीदी, दूसर बियाह करे कहत है? अरे हाँ भैया, मारे एकदम से उ जिद बांध लिहा है कि हम दुई बियाह करब, दुई मेहरारू राखब। अरे भैया, ओके दादा, गाँव गढ़ी के, टोला मोहल्ला के सब समझाए समझाए के थका जात बाय, लेकिन उ निभोर गाड़ा मनता ही नाहीं है। ए, उन्हें सरऊ के यहाँ जवन लाठी मारब ना कि उनके मूड़े पर से बियाहे के भूत उतरिन जाए। ए, जो हमरे बिटिया के यहाँ दुख देहैं ई, तो उन्हें खड़े खड़े फूंक दियब। वो कौने चक्कर में यहाँ है? ए बाबू भैया, तनिका दिमाग से काम लियो, मारे गरियाए से कुछ ना हुए। अबे मारो गरियाओ कहूँ ठाव कुटाव लाग जाए और उछिन्नी गाड़ा मर जाए, तो फिर का हुए? हाँ, नासन जीव का आफत होइ जाए। दीदी हो, एक काम करो, छोटकी बहिनिया के लगे फोन लगाओ और वसे कह दियो कि कह दिया कि भैया तुहे ताई बिटिया देखे है, चलो वहीं तहार बियाह करवइहैं। अरे उ सार हियाँ आए तब बताओ। अरे बाबू, अगर उ सार बियाहे नाव सुने ना तो दौड़ता ही चला आए। ठीक बा भैया, अब हम बिट्टी के लगे फोन लगाए कहित है। हेलो, हाँ दीदी प्रणाम। का करती है बिट्टी? कुछ नहीं दीदी, बस यही ठेरा बैठी हैं। अच्छा ई बताओ बहिनी, गौहिया हुआँ है कि नहीं? या ना है दीदी, वही कोठरिया में है, ओलरा है। अच्छा, एक काम करो बहिनी, उनसे कह दो कि भैया तुहे ताई बिटिया देखे है और उन्हें कौनो मेर यहीं ले आओ, फिर उनका यहीं इलाज करा जाए जम के। कही दीदी? हाँ बहिनी, उन्हें कौनो मेर समझा बुझा के यहीं ले आओ, कह दियो कि तहार बियाह वहीं हुए, भैया देखे है बिटिया। हे दीदी, उ उछिन्नी गाड़ा हमरे कहे से आए? अरे बिट्टी, तू तनिको चिंता ना करो, जैसे दूसरे बियाह के नाव लेबो ना, तैसे वह भगवती के लोटू दौरा दौरा चला अइहैं। ठीक बा दीदी, फोनवा रखो तो हम ट्राई करी। कहो हे हो, सुनत है आओ? आओ, का कहैया है यू? ए, सुनत है हो, हमार भैया तुहे तो एक ठो बिटिया देखे है, कहते कि उन्हें यहीं ले आओ और बियाह करवाए दीन जाए। कहते कि जब बियाह करबे करिहैं तो ढंग से कर लिहैं, बिटिया बहुत नीक है, तो कहते जाना सुनी के है, तो तनिका ठीक ठाक रहे। अरे मलकिन, सही कहती है यू। हाँ, हाँ, बिटिया उटिया देख लिहा है, खाली तुम्हें चले भरे देरी है, बस चलो वहीं बियाह करवाए दीन जाए। अच्छा, ई बताओ कि जब तू दूसर बियाह कर लेबो, तो हमें मनबो जनबो कि ना मनबो जनबो? अरे मलकिन, जब हमार दूसर बियाह होइ जाए ना, तो तुहे रानी बनाए के राखब, रानी। यह तो हम तुहे इतना दिन से समझावा चाहित है, लेकिन तू मनते नाहीं हो, समझते नाहीं हो। चलो, अब देर ना लगाओ, चलो, हाल तहार बियाह करवाए देई। चलो, चलो मलकिन, तू, हम तो दौरा दौरा चलब। लो चली मैं अपने साजन की बारात लेके, हाँ, लो चली मैं। हाँ? हाथी ना घोड़ा ना बैंड बाजा, बस साजन को लेके साथ। लो चली मैं अपने साजन की बारात लेके, लो चली मैं। अरे मलकिन, आज तो हमार तो एकदम से दिल खुश कइ दिहू। हाली चलो, अब्बे जब तहार बियाहवा हुए दूसर, तहार सपना जब पूरा हुए ना, तो तन बदन मन सब खुश हो जाए। हमें तो नाहीं लागत बा कहीं उ सार आई। अरे बाबूजी, तू तनिको चिंता ना करो, अब वे सरऊ दौड़ते अइहैं, लेकिन जब अइहैं तो केउ कुछ कहो ना, उन्हें अच्छे से बैठायो, पानी धानी पियायो। अरे बाद में प्रेम से पूछा जाए, जब वह सरऊ ना मनिहैं तब अच्छे से स्वागत करा जाए उनका। प्रणाम ससुर जी। सरऊ नाही तो प्रणाम करत है। खुश रहो, खुश रहो। प्रणाम बड़की साली जी। सुखी रहा भैया। नमस्ते सरहज साहिबा, नमस्ते साले साहब। नमस्ते जीजा, नमस्ते। आओ बैठो जीजा। आओ जीजा जी, सब ठीक ठाक है? हाँ, हाँ, साले साहब, सब ठीक ठाक है। अरे मलकिन, जाओ तनिका पानी वानी लेके आओ, ई जीजा जी का कुछ जलपान करवाओ। हाँ, हाँ, ठीक है, जाइत है यही लागे। अरे नाहीं, नाहीं, सरहज साहिबा, हम कुछ ना खाब अबहीं। पहले जब हमार बियाह होइ जाए, ओकरे बाद में जौन जौन तहार मन के तौन तौन खवैबो, हम खाइ लियब। ई बताओ जीजा, आज तक केहू देखे हुए दुई बियाह सक्सेस हुअत? ई आइडिया तोहरे दिमाग मा आवा कैसे? अरे का हमरे बहिने तोहे कौनो परेशानी है? कवन दिक्कत दियत बाय तुहाय? बताओ। हाँ भैया, कवन कमी है हमरे बिटिया मा कि तू दूसर बियाह करा चाहत हो? अरे ससुर जी, तोहरे बिटिया में कौनो कमी नाई है, यका तो हम कबो कहबे नाई किहन, और ना उ हमार दिक्कत दियत ही कौनो। बस खाली हमरे यक्के शौक है कि हम दूसर बियाह करी, तो हम दुई बियाह जरूर करब, कैसे हम अपन शौक जरूर पूरा करब। अच्छा, अच्छा, तो इनके सरऊ के शौक जरान बाय दुई बियाहे का। रह जाओ सरऊ, आज दुई बियाहे का भूत तोहरे हम मूड़े पर से उतारे नहीं था। आज तहार शौक पूरा कर दिया हम। देखो जीजा, ढेर दुनिया तो हम अबहीं नाई देखे हैं, जितना तू देख चुके उतना तो अबहीं हम नाई देख पाएन, लेकिन जौन हम देखे हैं ना, ओकर तजुर्बा से हम तुहें बताइत है कि जेकर दुई बियाह हुअत है ना, तेकर जिंदगी बर्बाद होइ जात है, कौनो करम के नाई रह जात है। जौन ई तहार देहिया बना है ना, एकदम से झुराए के बतासा होइ जाबो। अरे हे भैया, हियाँ मर्दन का एक मेहरारू संभारे में हियाँ घुरबा जीत है, उनके शौक सिंगार पूरा नाहीं कर पावत है, लड़के बच्चन का संभारी नाहीं पावते है, और जब तू दुई दुई मेहरारू लइबो, उन्हें कौन में संभारबो? हाँ, तू जीते जी मरी जाबो। ऐसन कुछ नाहीं है, हम सब हैंडल कर लेबै, हमरे बहुत क्षमता है। अच्छा, अच्छा, तो जीजा तू मानबो ना, दुई बियाह कइके रहबो? और नाहीं तो का साले साहब, हमार सपना है, हमार शौक है, तो हम दुई बियाह तो करबे करबे, ओका जरूर पूरा करब। देखो जीजा, बौराओ ना, और जाओ घरे लौट के खुशी खुशी हमरे दीदी के साथे रहो अच्छे से। ई दुई बियाह का सपना छोड़ दियो। अरे हमरे साथे तू सब इतना बड़ा धोखा किहो, कहो कि आओ तहार बियाह करवइबे, आए अब तू यही में समझावत हो हम, हम दुई बियाह करब तो करब, एकर ठाने है तो जरूर पूरा करब। या चाहे यही लंग हो जाए चाहे वही लंग, लेकिन हम अब मान नाहीं सकित। एकरे माने तू मानबो ना? हाँ, हाँ, हम मानबे ना, हमार जिद है, हमार सपना है, तो दुई बियाह हम कइके तब्बे दम लियब। चाहे केहू नीक लागे, चाहे बेकार लागे, चाहे दुनिया यही लंग हो, चाहे वही लंग हो, लेकिन हम आपन सपना जरूर पूरा करब। रह जाओ सरऊ, तो अब हम तहार दुई बियाह कराए दीत है। अब से हम इन्हें ससुरऊ का समझाइत है, लेकिन इनके समझे नाहीं आवत बा। रह जाओ ससुर, तहार बियाह हम करवाए दीत है नीक काय। जाओ ससुरऊ, कै बियाह करबो, दुई बियाह कि तीन? अरे बप्पा हो, अरे दादा हो। बप्पा, बप्पा चिल्लात हो सरऊ, आय? दूसर बियाह करबो तू? मार भैया मार, खूब अच्छे के मार इन्हें। मेर मारा भैया, कि इनके दुई बियाह के भूत उतर जाए। अरे दादा हो, अरे मलकिनिया बचा ले हमें, मर गयन। का है, अब हम कुल कह दिया, भगवती के लोटो नहीं का और करो दुई बियाह। सरऊ नहीं का, हमरे बहन का जिंदगी बर्बाद करिहा, ये दुई बियाह करिहा, और करो दुई बियाह तू। अरे राम हो, अरे दादा हो, अरे साले साहब ना मारब अब। अरे बड़ी चोट लागत बा, अरे केउ बचाए लो हमें। केउ ना बचाए, और कइ दो दुई बियाह। अरे भैया हम कान पकड़ित है, अब हम कहियो ना दुई बियाह करबे, तोरे बहिनिया खाली अकेले राखब। और मार भैया, और मार, खूब नीक के मारिन है। जब ले इनके दूसर बियाह के भूत उतरी ना जाए, तब ले इन्हें मारे। तो भैया बिहान ही उछिन्नी गाड़ा फिर कहे कि हम दूसर बियाह करबे। अरे नाही मलकिनिया, तू बहुत नीक हयू, हम तोहरे साथे सात जनम नाही 14 जनम ले रहबे, अब हम दूसर बियाह ना करबे मलकिनिया। अब मजा आए। अरे दीदी, दुई मुंगरा परता खाना के लिए इनके दुरुस्त होई गए। अरे भैया, तोरे गोड़े गिरित है, हाथ जोड़ित है, हमें छोड़ दिया, आज के बाद दूसरे बियाह के नाव ना लिया, भुला जाबा आपन सपना। अहे, अकिलिया तहार ठिकाने पे आई गवा? अरे हाँ भैया, हमार अकिलिया अपना जगह पे आई गवा। जवन जवन मुगरा मारे हुई कि अकिलिया हमार दुरुस्त होई गए। अरे नाई जानत हन दहिजरू के पुतऊ भगवती के लूटू कि यही के कमी रहा, नहीं तो हम घर ही दो चार मुगरा लगाए देइत। का करे इतनी दूर आइत? हाँ? क्यों रे?